हम ना एको रुपया खाएन फालतू। तू शुरू के बेवड़ा, हम तुहें जानी तो है, ठेकेदार बेईमान है नाहीं। अरे पीओपी ठेकेदार खाली नाव का है, उ सार हद भर बेईमान है। आज 60 हाजिरी बेईमानी किया हमारे, यानी 50,000 रुपया। अब अगर सही सही पता चलत है तो आज उन्हों जनिहैं, उनके काम जाए। हाँ तो चलो पूछ लियो ना। भाई सुक्खा, तू झूठे परेशान हो यार, भंगारी के 50,000 बझाए हन, कुछो ना कइ पइहें हमार यार। करियजा होए के चाही कुछ करे के लिए, ठेकेदार हन। हाँ, करियजा तो मान गए तोहरे है भैया। का काका? ये हमरे लड़कवा के रुपयवा काहे नहीं देते भैया? उ रुपयवा दे दिहन ना, ओके थोड़े 1000-2000 बाकी होई। ए, 50,000 बाकी है, चूतिया ना बनाओ, मैं समझ में आवा? निकाल रुपया, निकाल। अरे। बहुत बड़ा करियाजादार हो ना, निकारो ने मार देबो, पे छितराई जाबो। लठिया नहीं। तो भैया लालटेन का नाहीं जाने हो है। लियो काका, लियो। हेलो। और चुप्पे इज्जत संभाल के चला जाओ और दोबारा यस काम ना किहो। अरे काका। बड़का ठेकेदार बन बन चलत है, बेईमान इनके।